का भा अशोकवा? का भाग जाता तै? तोहरे सारे पट्टी लागी है। भैया, काहे मारत है? अरे यार। लागी है। भागा। भागनी चली है साले लड़के। तोहरे सारे उड़िया साले। पत्ता गोभी तो सही जामी है यार। या देखा, ई गोभी या कि कोइया या? टमाटरों में पेला मार दिया के संभावना होइ गया लागत है। एके है। हेलो। हेलो, हाँ भैया, खेतवा हो गया है वो? अरे यार, अबे हम पनिये ना लगाए तो कहाँ से खेतवा होई हुआ? अरे नाहीं, मशीनिया खाली हो गया है, पानी लगा ले। पगला यहाँ का, जब तो मशीनिया खाली है तो हमार पानी कहाँ निकरे? अरे मशीनिया उनाए कहा थी, मतलब कि अब केहू पानी नहीं लगाए। अच्छा, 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 तो ठीक है भैया, आप मशीनिया पर, हाँ? हाँ, मशीनिया पे भैया। चला ठीक है, हम अपने छोटके भैया के लिया के आवत ही आए। हाँ, ठीक है भैया। हाँ, जाए जिन भैया, हम आवत ही, दिने दिन सींच लेबे आए। हाँ, जल्दी जल्दी आए भैया। ठीक है, ठीक है, खाना खाए के आवत ही आए। ठीक भैया, ठीक। ठीक है भैया, ठीक है, ठीक है। रखी भैया। रखा भैया, नाहीं तो लेहे रहा, तोहार मर्जी है। अब तो मोबाइल तोहरे हाथे में बा ना, हम आपन रख देत ही। हाँ, ठीक भैया। चली यार, पनिया लगाइ ली, नाहीं तो पनियो ना मिले। ये हमरे भाई करा आवत है यार, गुल्लिये चुरा के धई देई। चलती तब तक लकड़ी काट ले, तो भाई बिगड़बो करी हमका। साला सर्दी हो गई है। ए दीपकवा, करे? सही से नाम लेवा करा भाई करा, दीपकवा, दीपकवा ना करा करा, हैं? अच्छा है दीपक बाबू। हाँ। चला जाए सारे, हुआँ पानी मशीन खड़ी है, ठीक है? मशीन खड़ी है? हाँ, हुआँ सींचे वाला के ना है, आपन नंबर आया है। हमका दत्ती करे जाए का अबे? करे ते का खात है, जौन दिना भर हम 36 दांत तिलिल तिलिल हगे जात है। जौन बाटी चोखवा खियाए दे रहे सुबेरवा। तो थोड़े खाए होते हैं ना। आज दिन खाइन पा रहे, तत्ती लग गया सर तुरंत। जाते हम फरू वाला के चलते हैं, और जल्दी जाए हगनी मुतनी के क्या आया। हाँ ठीक है, तू चला, हम ये झकरो काट तत्ती के हम आवत है। और देखे बौकड़ी जिन खिलाए हमका। हाँ ठीक है, जा। नहीं अकेले परेशान हो। ठीक है, जा, जा। लीले की लील ले इहाँ ससुर ठाड़ बैठ तो कहिहैं लिट्टी खाए, चोखा खाए। और खात के ससुर हुरत चला जइहैं, जैसे ससुर जोतहा बड़धा रहत है। चूतिया से, अरे। यार, सालन कौनो अउते ना आए हैं। 1 घंटा से लखत ही। सालन कहेन चला गुल्ली डंडा खेला जाए, कहीं आए देखे केहू देखाते नहीं यहाँ। का भव दारा में दीपक ना आएन? यार, ओढ़ाई के लखत ही हमहू, आई जातेन तो जौन है फिर खेला जात गुल्ली डंडा, हैं? ऐसे फिर खेलबे? ऐसे ना, आज जानता हा, आज हम तो सलाह बनाए रहे हुए, ऐसा खेले हुए ना, आँख होंख सारेन के ले ले हुए। चलो ठीक है। जानता हा? हाँ। और कोशिश करे हुए कि गुल्ली न जहाँ जाए के चाहिए, वहूँ सारे के चली जाए। चलो तब ठीक। समझ में आए सालिन, तब समय से आई हैं। हाँ, सारे जानता है? हाँ, हम तो देखा था, 1 घंटा से आइके लखत ही, तो सालिन पता नहीं का करता है। सही आटे कि नाहीं? ओके। चलो यार, खेला जाए यार। का यार, 1 घंटा से जौन है, हम लखत ही तोहका। हैं? कितनी देर हो गई? अरे यार, चुप रहा। इनसे पूछ, इनका आए 2 घंटा हो गया। हाँ का? चुप रहा यार। हैं? हमरे खेत में लागा है पानी यार, हमरे अपने भकरस खाए में टट्टी लागी, हम जाए टट्टी के आवा है। तब यहाँ भाग गया हम। चला भाई, चला, अब उठा। ठीक है। अब उठा यार। चला जाए? हाँ। चला। चला हो। चला आवा। को पिल्लुइयो खोदे हा वो? पिल्लुइयो पर साल वाली यह चले कि नाहीं? ई पुरनकी है यार तो। हाँ तो है तो खिलाइन के यार, लोकोइन के तो बा ऐसे। चला फिर देखा जाए। हो ये ना, अब पिछवारे के मारे के कौन दिक्कत ना है। चाहे अगवारे के मारे, चाहे पिछवारे की। हाँ। आ लोकोइन के। चला फिर। कि नाहीं? फटाफट हो जाए। हाँ, चला। तो यार गड़बड़ावत है। तू यार दर्शने आया अरे है, यार। अटपट करावे आया। हम हो जात है यार। नहीं, ऐसा ना होए, तेलिया के तिवारा होए, ऐसा माना ओना ना जाए, ठीक है? चला, चला, चला। हाँ, अब की जेके जैसे आए माना जाए। हाँ, ठीक है। हाँ। बेईमानी ना करे। या, हम जीत गए। बेईमानी कर हम लिया, जीत गए, हमें पता हो बेईमानी ना करे। हाँ, ठीक है, चला, चला, बेईमानी नहीं करे ही हम। बतावा यार, अब हम तोहार गुल्ली पकड़ी, जौन छोड़े आओ का पकड़ी, हैं? अरे? न हो तो तू गुल्ली हम पकड़ लेते, जौन छोड़े हो तो पकड़ ले। जौन छोड़े तोरा मुँह न डाल दियो का? अरे आई जा, आई जा, आई जा, आई जा, पकड़ ले, पकड़ ले, पकड़ ले, आउट, आउट, आउट। क्या तेरी पनौती की, सोचे रहे साले पदाऊ, पदाऊ नहीं पाए। आउट हो गया, आउट हो गया, आउट हो गया, आउट हो गया। ए यार, सब बेकार हो गई साले। आउट हो गया, नहीं देखा। सोचे रहे साले तुरंत खूब पदाऊ, तोसी बतलानो तो रहे यार। आउट हो गया। साले का खियो, खियो साले के आज लाई ले के इतना लेट कर दे हैं। आउट हो गया, आउट हो गया, आउट हो गया, आउट हो गया। यह सरऊ के हियाँ टट्टी लागी है, तबे हम कही इनके सरऊ कहाँ बहती है हरदम में। ओकरा आप तो हम टट्टी हम करे रे, हम बंदे कह दिए। सरऊ हम हुआँ खेते में अकेले डहत ही, हमका कहना हम टट्टी कह के आवत ही। आज तो हम बंद कर दिए पीट पीट के एकदम से। का भा सुकवा? का भाग जाता था? तोहरे सारे टट्टी लागी है। ये काहे मारता है? अरे यार। लागी है। आगे नहीं चलिए है साले लेके। तो सारे मार भाई दुनिया साले।